कहो प्रधान, ई बताओ, ई नलिया क पनिया तू पीबो कि तोहरे चेला चपाटा जे हैं वह पीहैं? ना, हम्मे एका स्पष्ट कहि दियो, जो तुहैं पिए के हो तो गिलासा, लोटा, बाल्टी, कुछ चखना वखना के इंतजाम करी, और जो तोहरे चेला चमचा के पिए के हो तो उन्हें सारन का लाई बांध के महन पटकी। काहे भरा है हमरे घर के सामने? हाँ, बताओ हमें का। तू रोज यहीं कहीं डंडियात हो, अँखिया फुअर के डंडियात हो तू, हाँ, काहे नाहीं तोहरे ई देखाए परत? कहो झंझटी, मने तू बौरान औरान तो नाहीं हो नास बनाई के, बरवा क सथवे तहार अकिलिया झरि गए हो। बिल्कुल नाहीं पुरवत बुद्धि तोहार कि केसे का बोले चाहिए। अरे हम प्रधान होई प्रधान, यक्कह दाईं पेलब उछिन्न होइ जाबो घर घरा तोहरे, कि तब तमीज से बोले हमसे। 3 साल के दिन बीति गए तुमसे तमीज से बोलत बोलत, हाथ गोड़ जोड़ के चिरौरी बिनती कइ कइ कुल देख लिहन, तहसीलियो गएन दरखास्त दयान, लेकिन जब तोहरे नाहीं कुछ होश चेत पुरवत तब का करी, मजबूर हन हम। जौने प्रधानी के दम पर तू ई रोब झारत बाटेउ ना, ई प्रधनिया तोहें वरासत में नाहीं मिली रही, हम सब वोट दइ के बनाएन है प्रधान। अब अपने सुविधा सहूलियत का पावे खरती बनाएन है, नौटंकी न बतवायो हमसे। जब तू यहीं की आपन उड़न खटोला लइके डंडियात हो ना, तब ई पानी छटक के हमरे घर में जाए के परत है। ई जब अगले 48 घंटा में ना झुराई के प्रधान ना, तो तुहें पियाए तो छोड़ब, चाहे का खरती हमार कतल होइ जाए सारे कहिया। प्रधान भैया, तू एक दाईं खाली कहि दो का सारे कब्बे चढ़ बैठी, यही लागे कर सारी गर्मी निकाल दे, तू खाली एक दाईं इशारा भर कहि दो बस। आई हो डलई, चुप रहा यार, पूरा हरिजनन का गाँव हुए और सारा वोट यही खाते में है। चुप पे खड़ा रहो जहाँ खड़ा हो, हम अब्बे निपटा लेते कौनो मेर के। मेहररुआ ने खुसुर खुसुर न करो, जौन बोले को तौन मर्दन से बोलो। गर्मी आवत बा, यमहन मच्छर पैदा होइहैं, पूरे गाँव कटिहैं, ई तोहरे नाहीं समझ में आवत है। यका नाली के यही लागे दिन तिथि मुकर्रर हुए चाही, यका जाने रहो। क्या सारे झंझटी कि तोहरे तवाने कौनो काम नाहीं होत, जब बजट आई तब करवाइब, हम उखड़ी बेच के कुल काम ना करवा पाइब। कौन बजट तोहर बाझा हो प्रधान, जौन 3 साल से डंडियाते नाहीं, जैसे हमहू के बताओ ना, पास हुआ तो लइके चली ओका पार्लियामेंट संसद कहूँ से पास कराई। अब बजट के हिसाब से पैसा आवत है कि काम के हिसाब से पैसा आवत है? काहे बेवकूफ बनावत है गौवा भरे कहिया हो तू, हाँ? हाँ हो प्रधान, सही तो कहत बा बेचारा। जैसे ओकरे घर के सामने ई नदी यस भरा है, जेका पैदर पैदर निकर के जाए के होए, तेकर तो हालत खराब हो जात हो ये जड़वा महिया। तोहार का, तू तो बैठ के भन्न से अपने स्कॉर्पियो से निकल लियत होबो, तोहरे छुई न जात होई। तब ई मने तुहे नाई समझ में आवत है कि ये का हट जाए के चाहिए यहाँ से? कहो चिरौंजी काका, तू कुछ देखता ही नाई हो। हम 12 टाली उखुड़ी के दाम घर से लगाए के गाँव में विकास कार्य कराए दिहन, ओका देखई के नाई तैयार हो। जैसा है प्रधानी वरधानी बड़ा झकसक काम है, बहुत ज्यादा। हरदम 30 दिन 24 घंटा वहीं बाझा रहे के पड़त है, जूझे के पड़त है। वका कुल समझे के कोशिश करो, नाई ध्यान दे पायन होई। और सरकारी बजटो नाई आए, सरकारी खाता में रुपयो पैसा नाई है, ऐसा ही यही से ना भय होई, जल्दिए हो जाई, वका परेशान ना हो। जब प्रधानी इतना झकसक काम है, तब काहे जूझ मरो रहा यही प्रधानिया के पावे खरती? मार धन सत्यानाश कर दियो, तू कुल कुल करम कर डारो, तब प्रधानी जीते है। ओकरे बाद बताओ तो बड़ा झकसक काम है, नाटक न बताओ, हमें तिथि बताओ, डेट, कौने डेट में ई काम होई? प्रधान भैया बताए दिन कराए देब तो का जबरदस्ती पीछे पड़ा हो तोरे सब? सरकारी काम का कोनो डेट और टाइम नहीं होत, वो कुल ऐसे धीरे धीरे होवा करत है। हमें सबका कहूँ अंते जाके टाइम ना खराब करो बिना मतलब के। ए डलई, चुप्पे ठाड़ रहे, वह झापड़ मारब कि मिर्गी आ जाइए लागे तोहरे। आए है प्रधान भैया, तू चाटो प्रधान के, तू चमचागिरी करो, हम चमचा नाई होई प्रधान के, हम यह गाँव के नागरिक होई और हमें सहूलियत चाही तो चाही, वका दिन तिथि यही लागे, यहीं क्लियर करके तब जाए। अरे झंझटी, तू कवन खर खाए ले सबेरे सबेरे यार? उ इतना बढ़िया आदमी है, हमार चेला हुए, हम जब जब मोहारे अपनाए रही तो वह कुल डीलिंग करत है, इतना हमरे कामे आवत है, वका काहे तू बिना मतलब मारे पीटे कहत है यार? हाँ, ई कवन बात हुए? बिना बोले सारे के रहाइश नाई हुआ, जैसे तू प्रधान हुआ, झंझटी जनता में आवत है, तोहरे दुनो जने के बीच में बातचीत चल रही है, तो वह कौने हैसियत से बोलत है भाई? हाँ, वन्हे के अधिकार दी से दू जने के बीच में बोले का? तो का, हम उनके करबे गुणगान, दयु हुए हमरे प्रधान। हमें बिना मतलब गियर मन लिहो तोहरे सब। हमें हल्का फुल्का आदमी समझे के तो कोशिश करबे न, क्यों ना ठीक न खाई का बताए देते। अब्बे 112 नंबर मिला, जब पुलिस बुला ले तुरंत। तोहरे दयु हुए तो इनका फोटो फाटा ले लियो, घरे चला जाओ, हुआं धूप दीप अगरबत्ती सुलगाओ, अगियार करो, हियाँ नियाम न छाटो ने, अब्बे मारब, बिना मारे तुम्हें छोड़ब नहीं का बताई देते डलई। ये नाही हो झंझटी भैया, तू जान नहीं पाते हो, पहले पूरी बात का समझाओ। हर ग्राम सभा में डलई वाल दो तीन जने रहत हैं, जब प्रधान के आगे पीछे हरदम लाग रहत हैं, उनका 24 घंटा जब तक जागत है तब तक प्रधानन के पीछे बीतत है। वकर सबसे बड़ा कारण ये है कि जब प्रधान के आगे पीछे लाग रही हैं तो कहूँ दो चार ठो चाय पाई गए, पान बीड़ी गुटखा खाइन तो वका खाए लिहिन। और सबसे बड़ा कारण, संझक जब प्रधान सब्जी तरकारी लिए गए, तबो उनके पीछे पीछे लाग रही हैं, तो 10-20 रुपए की तरकारी ये नहुक दे दीन करी हैं। जब इनके सबेरे संझक चूल्हा प्रधान खियस जरत है, तब प्रधान इनके दयु न होइहैं, तब हम तू होइ जाब। यन्हे न बोलो भैया, यसों के प्रधानी में यह प्रधान है, तब इनके आगे पीछे लाग लपटियान बाटे। अगले प्रधानी में केहू और प्रधान होइ जाई, तब उनके आगे पीछे लाग लपटियान रही हैं। प्रधानी बदले के साथे साथे इनका निष्ठा भी बदलत रहत है। यही से इन्हें कुछ न कहो भैया, ये गऊ मनई हैं। यहाँ हमरे कमवा बिचवा में ना टिपिर टिपिर बोला ना, बस सारी निष्ठा इनके बहरे डंडिया ले, बाबा भुला गए हैं प्रधान के चमचाई करे कहीं आए। तू यार झंझटी गजबै बौरहा मनई हो। तू जवन कमवा करे खत्ती प्रधान का रोक्या हो, तौने जोर दियो। चेला चमचा क पीछे न पड़ो, उनका तो कामै इहै है भाई। हाँ प्रधान जी, एका स्पष्ट करो भाई, यह पानी कब आई, ई रोड एकदम साफ कब होइ जाई चले फिरे लायक? एकर दिन तिथि समय सुकाल मुकर्रर कइके तबै तुहें हियाँ से जाए देब, नाहीं जाए न दियब। हाँ प्रधान जी, बात एकदम सही है। ऐसे हमरे तो याद है, बाकी सब भूल गए हुए तो नाहीं कह सकित। जब तू प्रधानी लड़्यो रहा, तब एक ठो पर्चा निकरवायो रहा, छपवायो रहा, वका एक एक मनई क बांट्यो रहा पूरे ग्राम सभा मा। और वह पर्चा मा साफ साफ लिखा रहा कि पूरे ग्राम सभा में पक्की नालियों का निर्माण कराएंगे, खड़ंजा का निर्माण कराएंगे, चकमार्ग का निर्माण कराएंगे, बुजुर्गों, वृद्धा, बेसहारा, विकलांग जनों की पेंशन लगवाएंगे और सारा सरकारी कार्य बिना किसी घूस पात बिचौलिए के निःशुल्क करवाएंगे। तो ऊ पर्चवा जौन छपवाए पूरे ग्राम सभा में बांट्यो रहा, वका का किहो तू? बत्ती बनाए के अंदर लइ लिहो कि अबहीं एक्कौ याद है ओमन मा के? जब ना याद हुए तो ऊ पर्चवा अबहीं हम धरे हन, बहुत संभाल के धरे हन, ओका निकाल के तुहें देखाई। अरे चिरौंजी भैया, जनते हो, उ सब चुनाव के टाइम मा माहौल बनावे खातिर छपवावा जात है भैया। वह सब पर्चा के बहुत ढेर उजुर ना करो, जवन कमवा आवत बा तवन तो करौते हन, हम ओमहन थोड़ा तनिका भर चूकित है। इहै एक काम बचा है, इहौ करवाए दिया, तू तो एकदम पीछन पड़ि गए हो। गजब बतुआन्यो तू प्रधान, मने तू कौनो बिना मर्दे के मेहरारू हो कि तोहरे हम पीछे पड़ जाब? और जो होबो करो तो चिरौंजी लाल पांडे यह कैरेक्टर के आदमी नाहीं है कि यह मेरे पीछे पड़े। काम कइ कइ दियो जौन बाझा है, ओकरे अलावा हमें कुछ नाहीं चाहिए तुमसे भैया। हाँ प्रधान, एका क्लियर कइ दो लागे, नाहीं हमरे गाँव मा 60 घर हैं हमरे बिरादरी के, तोहार बोहनी नाहीं होए देबे गाँव मा, और तुमसे हम का ढेर कह दे, चाहे का लिखाइ लियो तू हमसे। ठीक बा झंझटी, जब एतना तू पीछे पड़ा हो, एकदम धत्त बलाए हो, तो हम यही लागे कह देत बा ग्राम सेवक से, अब्बे वह नरेगा के मनई लइके आवत है, आज या बिहान से काम शुरू होइ जाई, 2 रोज का समय दे दो, 2 रोज मा एकदम चिक्कन होइ जाई, पता न चली कि यहाँ कब पानी भरा रहा, परेशान न हो भाई। हाँ, अब तू आए हो लाइन पर, यह मेर जो तू काम कइ दीन करो, तो काहे तोहरे पीछे केउ परी? जाओ प्रेम से आपन काम धंधा करो, और एका भाई पानी खतम करो जितनी जल्दी हो सके। खाली यही नाहीं, पूरे ग्राम सभा मा जहाँ जहाँ जल भराव है, कुल एकदम क्लियर होइ जाए चाही प्रधान। तोहरे सब जे जे वीडियो देखत हो, अपने ग्राम सभा मा जहाँ जहाँ जल भराव है, रास्ता खराब है, वकर काम करवावे के तोहार अपनो जिम्मेदारी है। प्रधान होइ सकत है ना ध्यान दे पावत हो, उनके समय न होए या कुछ और बात होए, तो वका उनके पीछे पड़ के कौनो न कौनो मेर के आपन काम निपटवाए लो भैया। नाहीं तो पानी भरा रही, ओमहन मच्छर पैदा होइहैं, कटिहैं तो सब रोग से ग्रसित होइ जाबो, परेशान होइ जाबो। तोहार ग्राम सभा हुए, ओकर जिम्मेदारी तोहरो वतने है भैया, एका ध्यान दियो। हाँ भैया, चिरौंजी लालो के इहो कहब है कि जैसे प्रधान अगर न देख पावत हुए, वह न करवावत हुए, कौनो भी कारण हो सकत है, तो ओका उनके पीछे पड़ के करवाओ। वह न माने, उनके आगे जाओ ब्लॉक पर, वह न काम सुने, तो चला जाओ आगे तहसील पर, कहूँ तक जाए के पड़े, लेकिन अपने ग्राम सभा का स्वच्छ सुरक्षित रखे के लिए आपै जिम्मेदार हो, केउ दूसर नाहीं आयो का खरती लड़े भिड़े भैया।